ना योगा करी दादा, कौनो यार दुबराई जा। रोज रोज सब में कहा मोट, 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 मोट हो, मोट हो, मोट हो। उबियाई गए मोट, मोट, मोट। अब हमहू डाइट पे जाब। अब हमहू डाइट पे जाब रोज। वैसे दुबरा। पैसा और कुछ बचा नहीं। जही ना सब मोटकी, मोटकी करत हैं हमें। नदी के गार्डन कौनो खियौते ना, सब मोटकी, मोटकी करत हैं। तो करी। जब हो तब सब कहे बहुत मोटाई जाती है, बहुत मोटाई जाती है। हाँ, जितना एक्सरसाइज कर लेब ना, बिहान पतराई जाब। एक महीना, 2 महीना लगाओ, तो बिहान वजन कम कर लेबा। बस, बचा ना, नहीं, तो बुढ़ऊ जाता है, इतना तो बुढ़ऊ दुबरात चाहिए। जंग लड़त हैं। जवानी में मजा नहीं ले हैं हम सबसे ज्यादा। कौन कौन उपाय, कौन कौन सा एक्सरसाइज करी के का जनी का ना आवे है, कहीं पढ़े ना। अनपढ़ मनई यही का पढ़े। मुँह पचे तक चली गई। अब एक लेकिन पेटवा पचा गए थोड़ी सी ना, बहुत पची गई पेटवा ना। अब ये एक्सरसाइज करी। अरे बेटा, बस, बस। ठीक है, मैं दुबरा देता भाई। ठीक है, मैं दुबरा देता अरे बेटा। चप्पल लियो। बहुत मोट हो गई। चप्पल लियो। ए। आज हथवा हथवा टूट टाट डालब, जब दुबराइन जाब। सब नदी कहाँ से बहुत दुबराई जाब, बहुत दुबराई जाब, कितना दुबराई जाब। जब हो तब तो जैसे हेलीकॉप्टर चलत बा, धक धक। ऐसा ना चला जात, जाने ऐसे ऐसे चला जात है, उल्टा घुमावत रहे। ऐसे का होए, ऐसे हाथ के चर्बी कम होए। हैं? ई काव कहत बा, गोल गोल चलत बा। रुक रे, तोय काव मर जात है, नहीं मरे दे। तोर कौन बियाह होई बा, हमार होई गया बा। तू कइले के जान तोरे मेहररुआ मिल जाए मोटो। शिवा। झटके ना खाओ। एक हाथ से चलाओ, दुबराइन जा। रोज कम करब चर्बी। हाँ, तू करा। तो पहुँच गया? भाटा घरे खाया, ननुआ इसको हो जाबे। बस, अब एका हमें कर दे, हाथ सही हो गया। देखो, कुछ वजन कम हो गया। जल्दी जल्दी करत रहा, तबे होए, तबे दुबराब। सब हमार दर्शक लोग कहा थे, जितना यूट्यूब सब जने हैं भैया, मामा, चाची, दादी लोग सब का मोटाई जाते हैं। बताओ, उनके के कमाई खाते सब मोटे, हमें नजर लगा देते हैं। नजर न लगाओ जाए, और जे नजर लगाए हो, कमेंट करके बताओ जाए। अरे थक गए हो, अब बस के ना है। कै किलो खट्टा चला तौलाई दी। लेकिन एक काम है, यो कैली से कुर्सी पे, कुर्सियों बैठे वाला काम कैली तब देखी, कै किलो वजन कम के है, 20 किलो के है ना। वैसे 20 किलो खाइए हुआ। 80 किलो खाई तो 60 किलो खो। का बताई?